बता रे मोटकी, केतना कटहर तूर के हमरे पेड़े मा से लइ गए है तैं? अरे लंबरदार साहब, आज से पहिले हम कब्बो तोहरे बगिया में कटहर तूरे ना आए रहन, आज पहली बार आए रहन। मोटका, हमें बेवकूफ समझे हा? मोटका, तू हमरे सबका चूतिया बनावती हा? हैं? रोजे रोज परके आहा तोहरे कुल घरे, आए हमार कुल कटहर लइ जाए, लइ जाए खात हा मजे से, कहत या पहली दाएं आए रहेन आज। वही दिन ई सार बनवरिया पकड़ा रहा, एका सारे केतना जूता लात मारे रहेन। सार गोड़ हाथ जोड़े रहा, कसम खाए रहा, गंगा किरिया खाए रहा कि आज के बाद कब्बो हमरे बगिया में सार कटहर तूरे ना आए। और देखा सार, अपने मेहरारू के लइके चला आवा सार हमार कटहर तूरे। अरे लंबरदार साहब, गरीब मनई होई, छोड़ दिया हमरे सबका। ए शायद बहुत कंगाली चलती बा, एक्को रुपया कमाई धमाई नाई होती बा। यही के मारे हम कहन कि लावा, एकाठी कटहरवा तोहरे बगिया मा से तूर के ले जाई, सब्जी उब्जी बनाई लेई। अब राम खिलावन भैया, एक ठी कटहर से का होइ जाए तोहे? तू तो इतना बड़ मनई हुआ, तोहरे तो हजारन पेड़ बा, इतना कटहर रोजे बेचत ह मंडी में, रुपया कमात ह। अब गरीब मनई के एक कटहर नाई दे सकते? अरे हियाँ बाबा जी के भंडारा खुला बा कि जे आवे अपने मन के फ्री फंड मा लइके चला जाए हमार कटहर? सारे वहमा खून पसीना, इतना दिन से पेड़ लगाएन, पेड़ पालवा का सिरजन, सिंचाई पताई करन, तब सारे जाए के भवा बा। इतना मेहनत से सारे कटहर के पेड़ हम करेन, अब तू सारे मजे से लइ जाता है, चोराए चोराए खाता है कुली घरे। अरे राम खिलावन काका, छोड़ दिया हमरे सबका, माफ कर दिया। आज के बाद कब्बो तोहरे कटहर ना तूरा जावा जाए। वो तो हमार अम्मा नैहरवा से आए रहिन, तो नहीं कटहर खवासी रहिन, यही के मारे हमरे सब तूरे चला आयल है। अच्छा मोटकाओ, रुपया बचावती है, अपने माई कटहर खवावे के रहा तो मंडी से खरीद लाए होतिउ, ना हमहिन से कहे होतिउ 10-5 रुपया कम कइ के दइ दीती। तोहरे सब हियाँ चोरी करे आए रहे, चोराए के हमार कटहर तूरत रहे। अरे जनते ना, ई मोटकी भतार काटी बड़ी दिमागी बा। आपन रुपया बचाए बचाए खाता में जमा करती बा। अब जवन है खाए पिए के ताई सब चोरी करत है दूसरे खेते में। एका मोटकी का हम नीक के जानी थी, बहुत चालबाज मेहरारू बा। अरे गुलाबो बहिनी, इतना कहा, माफ कर दिया हमरे सबका। चुप भतार काटी, तोरी इतनी हिम्मत कि हमका हमार नालायक के गोहराव पे करे मोटकी। अरे लंबरदारिन बहिनी, माफ कर दिया, माफ कर दिया, मुँह से गलती से निकल गया, तो न हुआ। ई माफ टाफ करे वाला सिस्टम नाहीं ना हमरे खानदान में मोटका। अब दुइनो जनी पकड़ा गया है, चला तोहरे सबसे कुल वसुलवाउब। बगिया में जितना कटहर तैयार होए, तोहरे दुइनो जने तुरवाउब फ्री में, ओकरे बाद वका गाड़ी पे लोड करवाउब। घरे के मजना सहित ना सब कुछ करवाउब तही से। हैं, आज से तोहन हमार गुलाम है, गुलाम। अरे राम खेलावन भैया, ई तार मालकिन का कहती है? अरे गुलाम गुलाम ना बनावा, तार कटहरवा जितना पैसा हुआ तो बतावा, हम दे दिया पैसा, छोड़ दिया हमरे सबका, जाए दिया घर। अरे हमार मालकिन जवन कहती है वह हुए। सारे आज के बाद तोहरे दुइनो परानी नौकर बन के रहबा हमरे घर में। हाँ? अरे सढ़वाइन, बनवारी या दुल्हनिया अबहीं तक लौट के ना आया है घरा। अरे छेदी काका, कहाँ लौट के आए? न जीजा आए, न दीदी आए। पता नहीं कैसे हुई है हमार जीजा दीदी। हमें तो लागत बा राम खिलौना सार पकड़ लेहे बा बनवारी भैया का, मोटका भौजी का। अरे तब तो बड़ा बुरा फंसावाई हैं दुइनो जने, मारब खाए हुई हैं खूब। राम खिलौना के चंगुल में फंसे के बाद मनई पानी पिए के तरसत है। और यही के मारा हम समझावत रहन बनवारी का कि निचवा से तूर लिया जवन कटहरवा तूरे के होए, छोट बड़ा जवन मिले। तो वह दुल्हनिया तो और वह नाही, हम बड़का चढ़ के ऊपर पुलैया चढ़ के बड़का बड़का तूरब। तूरे बड़का बड़का कटहर, ले मजा। अरे छेदी काका, कुछ करा, हमरे जीजा दीदी के बचाए के लेके आवा चला। हाँ समधी जी, अरे कुछ दिमाग लगावा तो ही नहीं। गवैया के हमरे बचाई लावा, हमरे बहिनी के बचाई लावा। अरे समधे, तू रोवा ना, रोवा ना, रहि जा, हम कुछ दिमाग लगावत हई। वैसे अगर पकड़ के लइ गा होए राम खेलौना तो कहाँ सार बांध के रखे होए बनवारी का? अब वहीं अपने घरा सार रखे होए, और कहाँ रखे? वहीं सार जेका पकड़ के लइ जात, वहीं मारत है, वहीं टॉर्चर करत है। अच्छा चला चली, पहिले पता लगावा जाए कि बनवारी बेटवा अउ दुलहिनिया कहाँ है, कहाँ रखे बा सार राम खेलौनावन के सबका। पहिले पता लागी जाए, ओकरे बाद छोड़ावे के दिमाग लगाई थी। हाँ, चला काका, चला। राम खेलौना सार बड़ा खतरनाक बा, नाहीं त कहूँ गोली वोली दाग दे तो राम नाम सत्य होइ जाए दुइनो जने के। अरे मोटकी, सुने हई कि ते बड़ा बढ़िया डांस करथिस। परसाल ई नौटंकी के नाच के नचनिया के फेल कइ देहे रहते। हाँ, हाँ, राम खेलावन काका, तू सही सुने, हाँ, हम बहुत बढ़िया डांस करी थी, हाँ। आही जौन गाना कहबा तौने गाना डांस कइ दियब। अच्छा तो चल मोटकी, तोका हम छूट दियत हई। देखी तो केतनी बड़ी नचनिया हइस ते। चल लगा तो ठुमका। तनै बढ़िया नाच के देखउबी, ओतनै ज्यादा तोर सजा कम होइ जाए, जान ले। अच्छा तो ठीक बा, ठीक बा, अरे, हम डांस कइके देखावत हई, जौने गाना कहा तौने गाना डांस कइ देई, नागिन डांस, मुर्गी डांस, चाहे जौन डांस कहबा। ए, चुप रह मोटकी, पगलाई गए है का? बुढ़वा सारे के सामने ते नाची नचबी। का कही रे सारे बनवरिया, हम सारे तहिका बूढ़ लागत है तोरी ऐसी के तैसे। अरे देखत है ई दुई नली बंदूकिया, सारे सीधे पिछवाड़ा में गोली मारा तोरी ऐसी के तैसी, बूढ़ पुरनिया बताउआ तो। अरे नहीं लंबरदार साहब, बूढ़ ना है, तू तो 18 साल के लवंडा है, गलती से मुँह से निकल गया। अरे औकात मा रहि के बोल्या, अपने मौसी घरे ना आया हा सारे। राम खेलावन लम्बरदार के कब्जा मा हा तोरी ऐसी तैसी ऐसा है तू। अरे तू का झूठे नौटंकी नाच देखे शौकियान हा? जाए कोड़वा लइके आवा, यहाँ का कोड़े कोड़ा मारा तब जाए के हम तरह तो होई है। अरे चुप रहा मालकिन, थोड़े नौटंकी नचियो तो देख लिया मोटकी के। हाँ बताओ राम खेलावन काका, कौने गाना पे डांस करी? नागिन डांस देखबा कि कौन डांस देखबा? हाँ, हाँ, देखाओ, नागिन डांस देखाओ पहिले। हम बानी चश्मा लगाले दूरबीन जैसन, हारमोनिया बजावा तानी बीन जैसन, कि आवा नाच लिया बुढ़ऊ नागिन धुन पे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रे मोटकी। बानी चश्मा लगावे दूरबीन जैसन, हारमोनिया बजावा तानी बीन जैसन, कि आवा नाच लिया तू नागिन धुन पे। अरे हियाँ देखा, हियाँ तो नौटंकी नाच होती बा। अरे काका, नौटंकी नाच नाय होती बा। शोले में जैसे गब्बरवा बसंती के नचावत रहा, वैसे ही राम खेलौना मोटका भौजी के नचावत बा। आ देखा बनवारी भैया के पेड़वा में बांधे बा। अरे मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा। अरे ये दीदी करत ही का हुआ है? अरे छेदी काका, अब खड़ा होई के नाच ना देखा तू। कुछ दिमाग लगावा बनवारी भैया, कैसे बचउबा? हाँ, हाँ, रह जा सारे, लगावत है दिमागवा। अच्छा, चला जा, सब जने पीछे होइ जा, लुकाई जा, जा। अरे भैया, देखत हा, ये मनई मरत बा, ई मोटकी नागिन डांस करतिया है मोटका। बस करा मोटका, बस करा, नाहीं तब नागिन बनी जाबो। अरे रुकी ना रे मोटकी, करे ना, बहुत बढ़िया डांस करथे तै तो। चला अगले साल तैका अपने नौटंकी में भर्ती करवाउब। अरे राम खेलावन भैया, कहाँ आया हो? ये हरिया के गोहरावत बा, चिल्लात बा? अरे राम खेलावन भैया, दौड़ा हो, तोरे बगिया में बांदर उधिरिया आइगा है, तोर कुल कटहरा बतिया तूर तार के फेंक दिए तहै। का बांदर आइगा है बगिया में? अरे राम हो, चला हो मलकिन, चला देखी तो। हाँ, चला देखी ना, कुल नाश कर दिए बांदर हैया काटे। हाँ, खोल, खोल बे सुखा सारे रसरिया जल्दी खोल। अरे छेदी काका, तोहरे सब कहाँ से आ गया हो हियाँ? ए बनवारी बेटवा, तोहिन का बचावे आए है हमरे सब। चला जल्दी चला, निकला हियाँ से। ओहो, ये राम खेलावन चाचा चला गए, पता ना कब लौटी है। और देखाउब।